आशीष, अरे बहिनी तोहरे बेटैया हो। बस करा बहिनी। कहाँ है रे? का चिल्लात है हो? यहाँ पहले ये बताई, पर्चिया तो हम देखत ही आजा उर्दी छुआई। तो का भयल पर्चिया देखा, तो यहाँ अगवा तो हम मांगत यार पर्चिया ना। तो हम पर्चिया भाई तो पाए है तो देखत ही मन आजा के डेट हो। अतः दिन भर वही घर में बैठ के ई धोती, ऊ धोती, ये खाली सरिया। बतावा, सात ठे चौपता लगी, सात ठे देला तो हम 12 ठे देत हई। ठीक है, भाई, अपन देखब, देखब, ओकर ब्लाउज सिलाउज सियाई, सब ब्लाउज सियाई के ना देत, हम ब्लाउज सियाई के देत हई। ये परजनो के ब्लाउज सिया के देबी? अरे तो का भल परजवन के दे देबा त? ई होई कि अरे भाई फलनवा गाँव से आइल रहल बारात। ई ना परजन का नाप जानत हो कि उनका 36 का हो कि 32 का हो? अब ओसे ना अपन खोलवा ली है। हाँ? तो ऊ फिर खोलवाई परजा बेचारा गरीब आदमी। तो का भल? वही में 100-100 रुपया नाई के दे दे है, अपन सिवाय ले। हाँ? का करे परजन के सिवाइबू? अपने के तो सिवाइबा। हाँ, अपने के सिवाय ले। अपने के तो सिवाइबा। सुना, हम जाती बाजारे से गुड़ और पथुआ लेके आई। का भैया? तू घोड़ा के सार जौन हो, दिन भर यहाँ वहाँ करत है, तोहार लगन वाली बात है। एहे पढ़ा भी दुख सुदेशवा की पढ़ा देखा कहिया उर्दिया बा। आज एन तौगात बान हमरे ऊपर। आजा तो हम ना उर्दी छुआवे के मन डेटा लिखल हो। तोहे नहीं पता बा? नहीं, हमके ना पता है। अबहिन देखा, बजत है 2, अब बहुत टाइम बाटे, चलत है हम सबसे कहब, और तू जा गुड़ लेके आवा, हम सबके दे देबे। गुड़ और तेल चाहिए ना? हाँ, नहीं, आज तेल ना चाहिए, आज बस गुड़े चाहिए। अच्छा, गुड़वे? ठीक, हम जाते तब गुड़ लेके आवत है। चलो, ठीक है। और देखा, टाइम पास जिन करा, हमरे पास टाइम ना हो, बियाह का दिन हरदम नियराल जात हो। चलो, ठीक है, तो हम जा संभाल ले आया। ठीक है। इन्हें जौनो कतो हर बार जिन भेजा, काहे से कि लगन वाली बात है, ठीक हो? ठीक। हम जाते ही लपसा लेके आवत है। चलो, ठीक। हाँ। ए बच्चे, यहाँ बा। दिल मोरा लई जा कि मन मोरा लई जा, दिल मोरा लई जा कि मन मोरा लई जा, कही द बलम से गवन मोरा लई जा, कही द सजन से गवन। अरे का हो दीदी, कैसन बड़ी गाना गावत हो? अरे का करी बहन, ऐसे हम आइले बकरिया कहिए पत्ती तोड़ा बदे तो हमार मन के जैसे गाना गाओ, वो गाना गावे लगली है। बड़ा नगद गावत हो, दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, कही द बलम से गवन मोरा ले जा। हाँ, तो ई गनवा ई कहत रहे है ना? फेवरेट गनवा, कुंवारा में बहुत गौले है ई गनवा हम। तब हाँ तू गौता हो, ई कहत है आज हमारे देवरवा के उर्दी छुआई। ए बहनी, दिनवा लिचकाई गयल। अरे बहनी, जानत हो ना, समझ जात देरी ना लगा। ए बहनी, कब तू लगन धइले लू, कब तू लड़की देख ले लू, कुछो बतौलू नहीं। अब का तोहसे बताई बहनिया, ज्यादा आऊ तो हो जाए, खाली आब तोहाँ आइब, सारी बात बताई। काहे, लव मैरिज का? अब जान गयो तब का? नहीं, जानत तो ना भाई, लेकिन चला ठीक है, भगवान, देखा भगवान सबका जोड़ा बनौले रहा ना, एक लव मैरिज, अरेंज मैरिज तो लगा लग है। तो उहे बात ना, हमके भाई कह धा दे, नहीं तो कहिए कि अरे अब मने कह दे होत कि नहीं, हम लव मैरिज बियाह ना कर दे, हम कहे कि जा दे बिना माई बाप के बान अपन कह दे कि हटाए दे। तू बहनी, अपन उ लड़का के खुशी में तोहरो खुशी हुआ, अब बड़ भौजाई हऊ, अपन जाके करा धरा बहनी। चला बहनी, आओ। छुआई उठ। अरे अब 4 बजे आओ। चला ठीक है, बहनी, चला, है ना? चला। ए बहनी, हमार देवर इतना कमात धमात बाटे, ओके कौनो पूछता ना बान, ई नल्ला मतिर घूमत बा, एके कुल पूछ लेलन। चला, जेकर नसीबिया तेज बाटा, का करबो? हमार देवर बेचारा इतना सुंदर देखा में, ई छछुंदर के तरह बान, न कमात न धमात, न बियाह होत हो। हाँ, सारा सब झुराई गइल, पेरावे लाई होई गइल बहिनी। हाँ, मेहराई गइल रहल कहे की। ए अम्मा। का? ई कहत रहे ना, सुना। का? आज हमरे ओरी उर्दी छुए के रहल है। तोरी ओरी उर्दी छुए हाँ, हाँ। अच्छा। वही में देवरवा का आज उर्दी छुआई। हाँ। आ तनी चली आओ घर में। चला ठीक हउए। ठीक है। हम सर, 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 बनी फैलौले है, ते घामे हम पेरावे के नाते, चला चली आओ। ठीक है? हाँ। चली आओ, तनी जानत हऊ, तई अपन सजनी रहबू, गोतिन पड़ोसिन गा नाच के हट जाबू। हाँ, हाँ, हाँ। हाँ कि ना? हाँ। तनी अब कहा कि अब इतना दूरी से आवा में, ई कह देत है, यही लागे तो हमसे कि बियाहे के आवा के, हाँ, उर्दी से आज है क्या, हाँ, मटमंगरो के, एक मटमंगरा के चली आओ, भतवानी के चली आओ, बियाहे के चली आओ। अच्छा, मतलब कुछ संगा नेवती देत हऊ? हाँ, आजा कुल कह देत है। हाँ। ओकरे बाद तो हमरे देखा टाइम ना मिली। अच्छा। जिन कहू कि ना पहुँचू, ना कहू। अच्छा, ठीक हउआ। ठीक है? हाँ, चला। ठीक है, घरे का अब जानत हऊ अकेला बाई। हाँ। तब भाई हम एक कुल देखा होत हऊ ना। चला, अच्छा भैया, बढ़िया हउआ। हम तनी है सरसों देखा, तेल सेल नाही रहल कहे। हाँ, अम्मा, तोहार सरसोईया तो तेलही लौकत है। हाँ, तो हमार बहिनी बड़का हो, बरंगवा हो। चला, ठीक है, अम्मा, चली आऊ ना। हाँ, चला, अच्छा, चला। चला, हम चलत है, ये सरसों वरसों उठावे। वही बटोर देई, चूल्हा उबारे के समय होई गवा, चली। का रे ए सकरी बहिन। का रे कुटनी आई गए थे? अरे बहिनी, ऐसे काहे कहत हो बहिनी? तो हम चकरी तोके देखा देई का रे कुटनी? वैसा हंसे के मारा कहत है कि अब वैसा मजाक के मारा जोड़ी समौरी हो, एक मारा कह दे कि तो जोड़ी समौरी है, कुटनी नहीं तो। ये कहत रहे, हाँ। जब तक चार घर का यहाँ वहाँ लुक लुकाए न लेबू, जब तक यहाँ के बात वहाँ न कर लेबू, तब तक तोरे पेट में पानी न पड़ता। सुना पहले, सुना पहले। कुटनो नहीं। हम ये कहत रहे हैं कि ओथा देखा चप्पलवा सप्पलवा कुल टेढ़ कैले हो। अरे कम से कम ऐसे ना रह जाता। ये कहत रहे हमारे देवरवा कुर्दी छुई के है। चला कुटना आई था। अरे, कादे के बोला दीदी, जानू कि ना, चकरी कि ना हो, कादे के चुम मार के आवत, ऐसे मचक मचक, ऐसे ऐसे नचबू ना, ऐसे ऐसे कह के। ना, हम ना नाचब। हम नाचे रहे का? ई ना। और हमारे पतोह, हमारे बेटो भी हम नाचे रहे का? ई ना तू बोले रहलू, हाँ। तब तो झगड़ा कैले रहलू, तब तो कहलू कि हम ना आइब, ना जाब भाई हमार। तो कुटनी तो है, तो झगड़ा लगा। जब तो झगड़ा में तो कुल तू ना कहलू, ई ना तू ना कहलू, हाँ। हम आल है कहा, चुम मार के चली आओ, हम कह के जात है। जा कुटना, चल गए और चूल्ह में आग लगा के आबू। ए बहिनी, हमके बोला देहली ना भाई, इनके दुआरे घरे केहू अइला ना बाट, का हम अकेले लगा के उखाड़ लेब का? अरे बहिनी, का चिल्लात है, भैया लेके आवत है, सबके कह के आए है जानू। अच्छा, ई बतावा, केहू के बोलौले उलौले ना हो का? नहीं बहिनी, बोलाए है, रुक जा, हम सेहुरा भुला गए घरवे में। केहू के में गइल ना हो तो तोहरे में के आई? अगर गइल होबू तो सब आई, ना गइल होबू तो के आई बहिनी? हम अकेला आके बैठल बाइल, हमरो गोरू चौआ, छेड़ बकरी, लड़का, आदमी प्राणी छोड़ के। अब बतावा हम का करब? हमार छोटी के लड़का बा रोवत होई, तनी जल्दी करा। का बहिनी, कहाँ गइल हो? कोई अम्मा, ई बतावा, का? जेकरे दुआरवा आवा, उहा बिरावा, हम इतना सूप चलनी लिया के देके कजनी कहाँ गइली? कहाँ गइली ना हो बहिनी? अरे दे ना। बैठा बहिन। अरे बैठा तो बैठा, बैठी। और केहू के ना करू का हो मोटकी भौजी के? अरे हाँ, चकरिया भौजी था दीदी के ना? हाँ। हाँ, वो आवत है गाड़ी लावत के। ओकर नाम इतना नहीं, गायत्री कैसे चकरिया कहत हो? अरे वैसे मजाक के मारा हम कहिला, हमरे नैहरवा और एक है ना। हाँ, कुल के बेटा हमार ना मोटकी भौजी कहा ना, तो हम सोची मोटकी भौजी हो। अरे, कुटनी, का कह रहे रे? ए, देखा, फालतू जिन बोला, सुबह सुबह मार देब, का देख बोलू? सबके घर में। कुटनी भौजी ठीक है ना बाबू? हाँ। हाँ, ना, वो बढ़िया। कुटनी भौजी, चकरी भौजी। हाँ। हाँ, हम वो बठुली कहानी बताओ, हम कैसे छोट भाई बहनी, हम छोट भाई, हम बठुली कहानी। ए बहनी, हमारा रहू आइ गन हो, देखा, कुल लेके आ, ए, कहाँ रखी हो? धा दे। हाँ? ई का हो? गुड़ है बहिनी। इतना मत बढ़िया बने होता। गुड़ हुआ लाई हो। नाही, गुड़ लइया सब आई ना। जैसे कि बजाना, बजावा भी तो बजवा जवा यहाँ ना भतंगे। खाली गुड़वा धइले हो तू, काकरा कुल ले ले आइला, चाहे रख दे। अरे, वजन हो, कैसे हम रखी? यही रहे दे। यही अरे बहिनी, गावा। ए, बैठा। ओए, सुनबू हो? हाँ। अरे सुनबी रे। का हो? से कहले ना सुनती का होता? है देखा। ये बताओ कहाँ रखी हो? यही धा दे सके की। अच्छा, यही रहे दे? हाँ, धा, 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 है, बात ना सुनी। मैं बताइए, सही रही। सब का करत हो बहन के, सुना था, जैसे ये ना, तू बताओ, बाबू, हमारा हम रख देई। अब का कुकुर बिला ले जा, कोनो बात हो। अरे बाबा, रहू जाता, तू तो आऊ बार, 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 बार खैले। हले बहन की। ठीक है हो अम्मा, ठीक है, तू बूढ़ पुरनिया बाबू, ठीक है, बतावा। ए, हाँ बहन, पर्दार बैठा थे ना। हाँ, पर्दार है ना। तो हमने हरदार पर्दार है। बैठ जा अम्मा। अच्छा। केहू ना पाई तो हाँ, हाँ, ठीक है, देवरान जेठान, का करबू? गा बहन। गा बहन। टीका वाला? हाँ। गावा बहन, तोरे ता वाला। टिकी लेहू, टिकी लेहू, गौरी गणेश जी, अब काऊ टिकबू भवानी माई का मांगा जी, अब काऊ टिकबू भवानी माई का मांगा जी। टिकी लेहू, टिकी लेहू, गौरी गणेश जी, अब का तू टिकबू शीतला माई का मांगा जी, अब का तू टिकबू शीतला माई का मांगा जी। टिकी लेहू, टिकी लेहू, गौरी गणेश जी, अब का तू टिकबू शीतला माई का मांगा जी, अब का तू टिकबू शीतला माई का मांगा जी। हमें ना लगाएंगे, जाए दो। पहले वो नहीं, वो बिना टिकल लगौला तो टिक ले लो। बस करा। चला। तब टिकवा तो हम लोग लगाई देते थे। अच्छा। गावली माता राम भवानी, लेउनी है बाबा का नाम। गाँव में माता रे गाँव भवानी, लेउटिया बाबा का नाम। तोहरे भरोसे डीहा बाबा जग रोपे, मोरे जग पूरा ना हो। मोरे जग पूरा ना हो। जिन बेटा हारा हो, जिन बेटा बबरा, जिन तोहे दौलत लागी। मारे रे सदिया के घर भरी जइहैं, तोर जग पूरा ना हो। तोर जग पूरा ना हो। ई का गावली माता रे गाँव भवानी, लेउटिया बाबा का नाम। अब देख, बाबा पिछवाड़वा हो घना बसवरिया, तोता मैना विहालय बसे। बाबा पिछवाड़वा रे घना बसवरिया, तोता मैना लिहल बसे। उड़ी जइहैं तोता हो, उड़ी जइहैं मैना, सोई जइहैं गौआ का लोग। उड़ जइहैं तोता, उड़ जइहैं मैना, सोई जइहैं गौआ के लोग। एक नाही सोचन बेटी के पापा, जेकरे दहेजवा का सोच। एक नाही सोवन बेटी का पापा, जेकरे दहेजवा का सोच। बाबा पिछवरवा हो घना बसवरिया, तोता मैना लिहला बसे। बाबा पिछवरवा रे घना बसवरिया, तोता मैना लिहला बसे। उड़ी जइहैं तोता हो, उड़ी जइहैं मैना, सुती जइहैं गौआ का लोग। उड़ी जइहैं तोता हो, उड़ी जइहैं मैना, सोई जइहैं गौआ का लोग। एक नाही सोचन बेटी के चाचा, जेकरे दहेजवा का सोच। एक नाही सोवन बेटी का चाचा, जेकरे दहेजवा का सोच। बाबा पिछवरवा हो घना बसवरिया, तोता मैना लिहल बसे। बाबा पिछवरवा रे घना बसवरिया, तोता मैना लिहल बसे। उड़ी जइहैं तोता हो, उड़ी जइहैं मैना, सुती जइहैं गौआ का लोग। सोई गई, उड़ी जइहैं तोता हो, उड़ी जइहैं मैना, सोई जइहैं गौआ का लोग। एतना ही सोचल बेटी के भैया, जेकरे दहेजवा का सोच। एक नाही सोवन बेटी का भैया, जेकर दहेजवा का सोच। बाबा पिछवरवा हो घना बसवरिया, तोता मैना लिहला बसे। बाबा पिछवरवा रे घना बसवरिया, तोता मैना लिहला बसे। चला, हम मुर्दिया छुआ। हो गल का गनवा? मुर्दिया छू के कखे नाच वच देल जाए, अब गावा तू सबे। अब बोलतो रहा है लोगन। गावा, ये पचरा करत के। पचरा एक सुनाई दा। पचरा, अब पचरा? मुर्दे का पचरा होता? हाँ? मुर्दे पचरा कहाँ होता? अब वो बियाह पर के गाने तो कहाँ पचरा गवाई? गावत जा। ऊँची बखरिया का नीचे दुआरिया हो, अरु जलमउरावा का हो, गोड़वा चढ़ल आवा, दुल्हे आजा हो। घरवा में बाटू के बहरे धनिया हो, लोग तुमउरावा का हो, कैसे कालो की प्रभु मउरे का झोपवा हो, पापा बगलिया में। चलो बहन। तनी लाजा दूर जाबा हो, तू बारी धनिया हो, पापा घरे रहा तू कुंवार, होता सबेरे धाना डोलिया बनाई बहू, देखी ले बेला जा तोहार। ये कहो अम्मा, हाँ। तब ऐसा रखाई ने घरवा में। हाँ। कोहबरे? हाँ। कोहबर सेंहुरो रखाई, इहो रखाई। हाँ। चला अच्छा। चला बहनी। भलिया अपन अपन ले ले जा। ए बहनी, भलिया भैया तू दे। हमारा तो भलिया दे देबो तो सब ले ले रही तो का करी? चला। भलिया रहे तो भाई। हाँ। चला। चला। तो बहनी गावा नाचो को तो गाय नाचला। चला कख नाच। अरे मोरी माई, माई गोड़वा के पिरात बा हो। हाँ, ता बहनी। चला। अरे हमरे दुआरे का निमिया का पेड़वा, अरे बहिनी कुला निमा कौड़ी ना। अरे हमरे दुआरे का निमिया का पेड़वा, अरे बहिनी कुला निमा कौड़ी ना। अरे हमरे दुआरे का निमिया का पेड़वा, अरे बहिनी कुला निमा कौड़ी हो। अरे पहिले पहिले जब अइली गवना, पहिले पहिले जब अइली गवना, अरे बहिनी धइले सासू का गोड़। अरे बहिनी धइले नी सासू का गोड़। अरे हमरे ना सासुरानी ऐसन आशीष, हमरे ना सासुरानी ऐसन आशीष। अरे बहिनी तोहरे बेटैया हो। बस करा बहिनी, हमें सांस फूले लगल। बस होइ गया? हाँ, चला बहिनी, हमार भैया ले चल तू बहिनी, सुपवा कहाँ गल हो? ओ, ए भाई, उर्दी खा हर दा, बढ़ा दा, गाड़ खोदा के पैनो दा। हाँ, अभी चला बहिनी। चला बहिनी। चला, अकेला है ना, हमार रिश्तेदारियो ना कौनो आल बा।